कहत ही। हाँ। मान ला खंभा तोहारा। हाँ। तार तोहारा। हाँ। अब जानता है? हाँ। जहाँ खड़ा है ना, ई जमीनिया हमार अटे, उतर के देखावा तू। साहेब, ई सब हमका ना पता साहेब, दू ठे लड़कियाँ, हम बर्बाद होइ जाब, उतारा हमका। तू उतर गया ना, हाथ गोड़ तोड़ डाल, बताया। ए साहेब! अच्छा भैया, कहा थे? साहेब! आओ। हम सब बिजली विभाग से आई पता करे कि मतलब बिजली के बिल जमा है कि ना, तो है सबका। तुसे बिजली विभाग से आया है? का बा भैया? अरे। का है, रुकत बता। नमस्ते कालेलाल। ता नमस्ते ओढ़ी के बिछाई। का बा कालेलाल, न ओढ़ा हमार नमस्ते, न बिछावा, जहाँ चलत है हुआँ चला। पहले रुका, का बा? बतावा, एक हफ्ता से गायब रहे, कहाँ रहा है? अरे यार कालेलाल, जिन पूछत ज्यादा बढ़िया है। नाहीं, तू हमका बतावा पहले। जानता है, एक हफ्ता बहुत परेशानी रही कालेलाल। कौन परेशानी रहन इतना बड़ा? जानता, ससुरारी लौटा रहे हम अपने बसे से। तब? तब का, वही में जौन अटे झंगुरी लाल, अपने स्टाफ के मनई जौन है। हाँ, हाँ। फोन के हमसे कहेन। अच्छा, अच्छा। कहेन कि जौन है भैया, हम तीन चार जने काट दीन ही। तो हमहू कह दे, ठीक है, तू तीन चार जने काटे, आए के बाद तीन चार जने हम काट देब। इतने में सब बसक मनइया हमका देखे लागेन कालेलाल, जानता है, बल्बे तोड़ेन, बल्बे तोड़ेन, देखता हाथ होथ फूल गया रहन, एकदम झूल गया रहन ऐसे। तो एप्लीकेशन लिख के दे देक रहन है? अरे हाँ, हाथ होथ बतावत है, झूल गया रहन, कहाँ से एप्लीकेशनवा लिखी? अच्छा, चला ठीक है, चला। चलते कालेलाल। गोरे तगड़ा घाम होइ गया बा। हाँ साहेब, घमत होइ गया, पता ना के फोनो करे लगिहैं यही में। हेलो, हाँ का बाटे, जानती है ड्यूटी पे, तू ड्यूटी के समय फोन करे के रहत है। अच्छा, खुशखबरी है। यो ठीक है, चला ठीक है, रखा बे, हम ड्यूटी पे ही। अरे यार, हमरे साहेब इतना हलबुलान रहे, साइकिलियो लइके चला गए। साहेब, हे साहेब। अरे, या बाटे यार। कहाँ बाट्या? अरे, खेतों में देखबे। अरे साहेब। उठा बे। एह, देखा साहेब, जब कहा तही तोहरे साइकिल चलावे के सहूर ना रहे ना, साइकिल ना चलावा करा तू। हम साइकिल चलावत रहे, तू चलावत रहा। साइकिलिया, अच्छा, साहेब, हम ही चलावत रहे। इतनी हलबुलिया काहे रही साहेब, जो साइकिलिया लेके भाग गया है तू? हम कहाँ लेके भाग के आए थे? जौन तोरे फोनो आया रहन, के के फोनो रहन? अच्छा हाँ साहेब, जानता, दरअसल मेहरारू फोन कइ रही हमारे ना, और घरे हमरे खुशखबरी है यार। कौन खुशखबरी है? कुछ ना साहेब, तू हमेशा कहत रहत है दावत पे आवे, दावत पे आवे ना, तो तोहका हम दावत देत ही, जानता है, मुर्गी हमार अंडा देहे बा, कल खुजड़ी खाए चला आया। हाँ। कहाँ मुर्गी खुजड़ी खावे जात यार? अरे साहेब, अब हम ना जानी तू का, हम कहत रहे तोसी कि जब हमरे घरे कुछ कोनो प्रोग्राम पड़े तोका बोलाउब। अब जान ले, ये मुर्गी अंडा देबा, तो यही खुशी में हम सब जौन अटे खुजड़ी बनाउब, कल पी ली। तू चला पहले हुआँ। चलत ही साहेब, अभी ना कहा, हमार रहन मिट गया, अभी ना कहा कि जौन अटे कबो बोलाउते ना गोरेलाल अपने खिया। ठीक है भाई, आज से ना कभी, लेकिन साइकिल ढंग से, साइकिल चलाओ कि फोन ना उठावा करा। हाँ, कोनो चार चक्का, दू चक्का होइ गया है ना कि रोक लगा देबे साइकिल चलावत के फोन ना उठावे का है। दिमाग ना खा, चला आगे। चला कालेलाल। यहीं से बैठ लिया। ढंग से चलाया। चैन उतर गया है, रुक जाए, अब चैन चढ़ा ली तब। साहेब तोका कहा तही लइ ले जौन दुई चक्का गाड़ी। आ, केतना तनखाइये मिले जौन दू चक्का वाला लइ ली? अरे अब तोहरे कंजूस सेठ साहेब रहिए त कहाँ से काम चली? जेतना होत है तब तो मेहरारू लइ लेत है। मेहरारू लइ लेत है। तोहरे ना सहूर है, कम से कम हमरे सहूर है, दुई चक्का चलावे के, हमहिन ले आवा करब, लइ जाया करब। ठीक है, खरीद ले। कबो जरूरत पड़े तो हमहू अपने ससुरारी जाए सकब ना वही दुई चक्कवा से। चला। हम ना चलउबे। अरे तोहका चलवाउब ना कहत ही, चला। भैंस लद लेंगे। ए, रुक, रुक। देखा का करता हूँ। ए, का होता है ओई? देखात ना आया का होता है? अरे हमहू देखत ही, परी का करता है तू? लाइन बनावत है यहाँ पे। लाइन बनवत है? और अच्छा, का? बतावा, कनेक्शन लिहे है कि नहीं? के है तू सब? साहेब अपने सबका ना चीन्हत है। जेई यही। हाँ, हम सब बिजली विभाग से आए बाटे। अच्छा, ई बतावा, कनेक्शन लीन है कि नहीं? ना है। ना लीने, तुरंत चढ़ के काटा। का काटी साहेब? लाइनिया काटे के कहत है। अच्छा, लाइन काटत ही, देखा अब। कहो, काहे भी नहीं काटत आ यार? काटा, तुरंत काटा, तो बोकई दे इनका। हम कहत ही, हाँ। मान ला खंभा तोहारा, हाँ। तार तोहारा, हाँ। अब जानता है, हाँ। जहाँ खड़ा है ना, ई जमीनिया हमार अटे, उतर के देखावा तू। ए साहेब, गलत बताई। साहेब, ए साहेब, कुछ करे, हमरे एक मेहरारू है। का सबके 1000 मेहरारू होत का? साहेब, ई सब हमका ना पता साहेब, दुइ ठे लड़कियां, हम बर्बाद होइ जाब, उतारा हमका। तू उतर गया ना, हाथ गोड़ तोड़ डाल, बताया। ए साहेब! अच्छा भैया, कहा थे? साहेब! हम तो चला जाते भैया, रहा दे भैया, उतार लाइन दे। न कटे के चाहिए फिर। हाँ साहेब, ना काटब, उतार। उतरा। हाय। निकल ले अब, तुरंत निकल ले। निकलत है भैया। हाँ। ये जान ला साहेब, आज के बाद हम खंभा प कतौ चढ़ब ना। हमार लाइनियो ना कटे के चाहिए आज के बाद। तो भैया, चोरी कइके बिजली लेता यार, काटा जाए ना। गलत करता भैया ई सब। आग पीछे से हमरे सबके डंडा पड़ा रहा था, अधिकारी करे रहा था। भर देबे हम, जौन जुर्माना होए। नाहीं, कनेक्शनो ले ले फिर। हाँ, कनेक्शन ले लेबे, चला जा अब। चला भाई। जा। यार। चला, साइकिल चला। साहेब, हालत खराब होइ गया, हमार साइकिल तू चलाओ, बताइ देत है। आई। जब धान सींचे के होए, तब तार सार टूट रहे। भाई करा, इहें सींच के चला जा, इहें हमका लगत तारे निकाल देथिन का होए। कहो भैया। हाँ भैया। ऊ कहते यार, 2 मिनट बतलावे। रुक जा यार भैया, ये तरवा 2 मिनट तुका जोड़ ली तो बतलाते ही। अरे यार भैया, हम सब काम करे आए ही यार, आप एक काम करते ही आए। रुक जा भैया, हमरो धान झुराता, हमहू कामे करते ही, बतलाते ही, 2 मिनट रुका। तू हमका जानता है हम के ही? के है? अरे भैया, हम सब बिजली विभाग से आए ही। अरे, अरे, हटबे यार। अरे, रुक, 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 रुक। का बा साहेब? काहे मारत है बे? अरे साहेब, तो जौन आटे तोहरे करंट पकड़ ले रहन, का करी था हम? अरे करंट ना पकड़े रहन यार। तब? अरे इनका बताओ तो, बिना प्लास्टिक ना करे के चाही जब बिजली रहा है। अच्छा, देखा, तोका समझाओ तो हमरे साहेब कितना रिस्क लेहन है। असल में हमरे हियाँ से हियाँ तक खून ना है ना। ए साहेब, एक से एक मनई परा है, लाइट रहा या ना रहा है, बिना पिलास का काम ना करा करा। तोरे चक्कर में मोर ठोक उठे। अब का करी साहेब, वैसे लाग हमका सही सही तोरे करंट पकड़ ली का, हम आपे जीव थोड़ी खतरे में डाली थी, तहीं डंडा ले आए, पीट के बहा दे, राहत होइ गया, चला कोनो बात नहीं। कहाँ तरवा जाके पकड़ लेन हुआ, जोड़ा था हियाँ, हियाँ एक बतलाए के चाही ना। अरे यार, तो आज चेक कर, जौन तीन तरह को 50 तो इसे लाइन ले लीन है। तो चेक करे के रहन तो का हमसे ना पूछे के रहन है? ये बताओ, लाइन लीन है कि नहीं? लाइन ना लेवे तो मशीन चलाई था हम। अच्छा, नाम बतावा। शैलेश वर्मा। शैलेश वर्मा, शैलेश साहेब, बात तो यार इनका नाम पूरा बिजली के बिल जमा के हैं यहाँ ये। तो ले। ये लिया क्या है? अब साहेब देख रेख करब जरूरी है भैया, हम सब काम करते ही यहाँ पे। अच्छा। हाँ, बुरा न माना, चला। बिना पिलासक न कह के नहीं से करंट मार दे। ठीक है, चला साहेब, ज्यादा ज्ञान न दे। पिलास तो खुदे है। ए, शाबाश। लीद निकाल लेता है साहेब। भाई, तनख्वाहिया लेता है। अब ए भैया। क्या भैया तुसे? भैया, हम सब गड़वारा से आवत ही। गड़वारा से? यार, हमार कोनो रिश्तेदारी ना न गड़वारा में। यार भैया, हम रिश्तेदार ना वही तो है। तो? हम सब बिजली विभाग से आई पता करे कि मतलब बिजली के बिल जमा है कि ना तो है सबका। तुसे बिजली विभाग से आया, हाँ? का बा भैया? अरे। का बा, रुकत बताई। हाँ, हाँ, यहाँ बिजली के बिल ले, लाइट कतौ नहीं, दिमाग खराब करे हैं, रात भर मच्छर नोचवाई, बिजली के बिल ले आए, हाँ, आवा लेवाई तोहका बिल हम, दिमाग खराब करे हैं। कहो कालीलाल। साहेब कालीलाल। अरे साहेब कालीलाल, अब का होई? अब का होई यार, मैं चप्पले छूट गया बा यार। चप्पलवा तोरे बहुत सुधिया, तोहार साइकिलियो छूट गया है। साइकिलियो छोड़ दी ना। तब ये देखत रहा, जान पे आई रही, हम जान बचाई कि तोहार साइकिल। एक काम बताओ, चुप्पे से चली है। हाँ, नहीं तो अगर अबकी जान जाए तो बहुत मारी। आराम से चले। हाँ, बस साले। हाँ। ए, रुक, पहले हियाँ आओ। इमरा, दोनों मिली। हाँ भैया। भैया। का करे आए आप? अरे हम सब कहा थे बिजली विभाग से आए रहे हैं। हाँ। ये चेक करे कि तोहरे गांव बराबर लाइट आवत ही है कि नाहीं, सबके घरे मीटर लगा है कि नाहीं, सबका बिजली के बिल जमा भा है कि नाहीं। लाइट आवत होत त हम दिन में सोइत, पहले ई बतावा। अरे भैया, रतिया में सोवा करा ना, का दिक्कत है? मच्छरवा तोहरे दादा हरे आके रखइहैं। अच्छा भैया, लाइटिया 24 घंटा रहत है यार। 24 नहीं, एक्को घंटा मिला पहाड़ होइ गया है, पता नहीं कौन फीटर चलावत जात है, जब देखा भच्च भा रहा सार। तो भैया तू कंप्लेन करे ना। कंप्लेन? हाँ। पूरा हम प्लेन कइ दीन ही। हाँ, तो तू चेक करे वाले ही बस। चेक करे वाले हा त का करे आया, ये निपोरा करे आया, उन्हीं से भेजा जो बिजली देत हैं। अरे भैया, अब हमारे सबके जौन काम है, हम सब आपे काम करते, उनके सबके काम आटे करे, जौन ना करता, हम का करबे हेमा? अच्छा। हाँ। कौन काम आ उनके से के बता दे तो? अरे, एके सब काम आटे लाइनमैन के, जे लाइनमैन है, उनका सबको देख रेख करे के चाही, कौने जगह लाइट ना जात, कहाँ जात यह है कि नहीं भैया? अच्छा। हाँ। हियाँ हम दिन रात मच्छर कटाए ली और हमरे होइ जाए बुखार, तो दवाई के पैसा के दे? तू खुद देबे भैया, दूसर के थोड़ी। तोरे मम्मी पापा देंगे। तू ज्यादा जिन बोला, बता देता ही। नसीब तो है अच्छी रही, डंडा पड़े से बच गया। बिजली के बिल जमा कइ देब, जा। चला ठीक है भैया, जात है, आज के बाद ना आउबे नौकरी से। चलते हैं। मांग ले भैया कि नौकरी एका ना करब। हाँ, जिन करा, जा।